अरे भौजी, ऐसे काहे तू लोग बोलत हो? चलते न का, मोहे लगबो बेकार है। अरे ऐसन मान लिहे हम छक्के होई त हमरा पेट में कहाँ से आ जात, बताओ? हम किन्नर रहना है ना, हम लेडीज है, लेडीज। अरे भगवान हमरा पेट में लइका देले हउए, त तू लोग मजाक उड़ावत हउ। हे भगवान, ई तू देखिहा। अरे मोरी मैया। चला रे कंपाउंडरवा। कहाँ गया रे? जो तहीं जो, लौट जाई हम। कुत्ता, चल। अरे मैया, अरे हमार त निर्गते है। अरे वो नदी गाड़ू। कुत्ता, इधर आओ रे। का हो? अरे का तोहरे मैडम? अटका बा का? अरे हाँ, थोड़ा हमरे दिक्कत है। अच्छा, तोहईं फोन करवाए रहो? अरे हम ना, हम अरे कहाँ गइल रे? कौनो भैया यहाँ कि ना रे? अरे डॉक्टर, अरे तोहरा घरे कौनो बात ना रे। अरे मोरी माई रे। तोरा घरे कौनो बाहर एक फुला के ताही पथरी है रे। अरे मैडम, अरे बाड़ी सा हमार दू भौजाई। बोला, कौनो है रे ई घर में? भौजी। चला। अरे डॉक्टराइन साहिबा आई गई। अरे लौकत नाही बा का? नहीं, नहीं, नहीं। अरे नाही। अरे देखै के बाद, अच्छा। देखै पेटवा इनकर। अरे भौजी पकड़ थोड़ा रे। अच्छा, ये नहीं बतिया होत रहा हाँ, ये नहीं बतिया होत रहे। अरे। ए डॉक्टर ए कंपाउंडर, अरे इधर आ रे कुत्ता, ये खड़ा हो, का समस्या बा? अरे मैडम, उ का है ना, हम कहिले कि हमरा पेट में लड़िका है, लेकिन इन्हें दोनों के समझ में ना आवत है। का हो? ए डॉक्टराइन साहिबा। हाँ। इनके चेक करा। इनके चेक करा। ट्यूमर हवे कि लड़का ही हवे? एक दरे चेकअप कराए रहे, ट्यूमर बता रहे, फुलाई के बैठ गए हैं, जहाँ ऐसे ऐसे चलही, उतान होई के गाँव भर बेच के पेट में लड़िका बा, अरे तो टेंशन मत ले तू, 300 मरीज देखे ऐसन। अच्छा। कान लगा के बता दे, बहनी, बताई फिर इनके का बा, बेटवा बा कि बिटिया बा कि ट्यूमर फुलाई के बहबाई लूटत हईं, लड़िका बा, लड़िका बा। हाँ, थोड़ा ए एक भौजी। मिनट रुका। अरे मोरी मैया रे, दाबा मत ये डॉक्टराइन, बहुत पिरात बा। दाबत ना है। कहीं कैंसर वैंसर तो नहीं? सहले हाथे रख, चुप रहा तू। ए छोटका बैठा हो। अरे मोरी मैया, बहुत पिरात है डॉक्टर। अरे चुप रहा तू। का रे कुत्ता, का लखा था सिनेमा हॉल चलत का? हाँ, छाता ओढ़ाओ। अरे मैडम। लड़का होते डोलत ओलत होई, बताइए डॉक्टराइन साहब। अरे मोरी मैया रे। अरे राम रे, मैया मैया करत में। का मैया मैया करत हो तो? का लड़िका है हो? हाँ? अरे मोरी मैया। अबे पता चल जाए। अरे डॉक्टर। लड़का हो जाए दीदी, गाँव भर में। अरे चुप रहता तो आने रे। काच, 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 काच। ना पूरा ना कटे, छक्का ना रहे, समझू? गदेला हो जाता, बहुत सही बा। सही बात। छक्का तो कम से कम नाम छूटे। ए बहिनी, खुश हो, बधाई हो, लड़िका बा। अरे बधाई बा, तोहन घरे लड़िका हो अरे। का दीदी? चला, मर्जी बाबा, जाना। ए भाई, ए डॉक्टराइन साहिबा, अब बड़ी खुशी की बात होई, आउ अच्छा खबर दिहू। अबे हम कम से कम हमरे नंद के छक्का का नाम छूट जाए। अरे ए भौजी, अरे। ऐसे जिन बोला कर। अरे अबे तक तो हम छक्का रहे, अबहीं के कैसन बड़ा इज्जत करत हऊ हमार। ए बहिनी, देखा जवन कहे सुने होई, माफ किहू, आज से तोहार इज्जत करब। चला तोहई डॉक्टरी इलाज उलाज कराई। अरे हे कुत्ता। ए डॉक्टराइन साहब। का ये कुकुर दिया झाँका था रे? ए? अरे ई मनई कहाँ से लेके आइ गए? जवन अब हम बता दी है। हाँ डॉक्टर। हमनी के कुछ दान दक्षिणा। 300 रुपया दा हमार चली। ए डॉक्टराइन साहिबा, अब का रे कुत्ता, चढ़ जाबे ऊपरा का? हेदर छाता लगा कुत्ता। अरे डॉक्टरानी, मनई कहाँ से लेके आवत हो? कुछ हमार झाँक ओक लेत है। केतना महीना भा? अरे डॉक्टराइन, अरे हमार तो बियाहवे 8 महीना भइल होखे, लेकिन उ नदी गाड़ा छोड़ देस, काहे ते छक्का बाड़ी सा। नदी गाड़ू पेटवा में हमरा लड़िका होवा के भाग गई। अरे हे, ई छक्का ना लड़की बिया। ए बहिनी, अबे हम सब जानत रहे छक्का, इनके घरे वाले छोड़ दिए रहने इनका। एसी अल्टी बाल्टी अजन वजन मत उठवाओ कुछ। अच्छा। हाँ। ए बहिनी, बड़ी खुश है कि हमरे ननद के छक्का के नाम छूट गया, बस बहुत खुश है। अरे भौजी, अबे तक तो हम छक्का रहे, अबहीं के बड़ा इज्जत करत हऊ हमार। ए बहिनी, तब ना जानत रहे, हम तो सोचित ह ससुर ही नाते आदमी छोड़ दिए। अरे तो नहीं, लड़का है। अब कम से कम एक लड़किया हो जाए, अपने हक से अपने ससुरे जइहीं रही, तो निसरबो तो ना करे। हाँ, बहुत खुश है डॉक्टराइन साहिबा हम। अरे मैडम, सुने है कि बोला जब बोला। अरे मोरे रजवा, अरे डॉक्टराइन। हाँ। अरे सुने में आए रहे कि तू एकवा में के हऊ। अरे नाहीं, कवन कहत रहे, उन्हनी के साथे हमरे डॉक्टरी पावत है, डैमेज हो गए थोड़ा सा बस, बाकी ना एकवा, एक कुत्ता जनवाए देबे का। अरे नाहीं मैडम, वो बात ना है। अच्छा हे दुल्हन, हमार पैसा निकाला, चेक करौनी 300। अरे डॉक्टर हम चले साहिबा, खुशी के दिन बाटे, आवे द खुशी के दिन, तोहई हम 200-300 नाहीं, बहुत कुछ दे। अरे तो हम तेल पानी लगा के आई, इतना मिली का? अरे उधार कइ द, ना तू सब कहे खुद ही मालिक साहब है, नहीं घरन दे, होते नहीं इनकर भैया ना तो देवाई तो है, हम चला दे जल्दी है। हाँ। चलो ठीक है, लेकिन जब लड़िका होइ जाए, हमरे हॉस्पिटल में लियाओ। हाँ बहिनी, हम डॉक्टराइन साहब देखा, तोहरे लगे फोन करे, तोहरे लगे लइके आई बहिनी। हम ही हो आओ। हाँ, हाथ जोड़त है, अच्छे अच्छे से इनका डिलीवरी निपट जाए। हाँ मैडम, ठीक बा। चलो, चलो। तो वहीं हो। ठीक, चला। छाहे लिया चला बे, हाँ। चल रहे कंपाउंडरवा, कुत्ता। अरे, सुन लू भौजी, अरे तू लोग ताना मारत रहो कि ते किन्नर है, अरे बहिनी, बहुत छक्का है, बहुत ऐसन भाषा बोलत रहो। किए रहे, चला। चला, छाहे चला। अब ए बहिनी, एनसी कहते फलाने मावा के दूध उध लाग लगा। हाँ, चल, दूध उध काजू बादाम लिया, खिया जाए। अरे भौजी, अब तो हमार से गोड़ आराम आराम से डाला। अरे भौजी, हमार गोड़वा सूजि आइ बा, देखत ना हो। अरे बहिनी, बहुत भूल कइ दी। अरे भौजी, अरे हमार तो ब्लाउजवा गिरा, सड़िया गिरा जा। हाँ, गिरावे रहा, गिरावे रहा। हे बुढ़ऊ, चुप रहता ना। क्या बोला? बोला। तब भैया, ई हमार सबके एंटरटेनमेंट वीडियो रहा, हाँ भाई। आप सबके हंसावे के लिए। ई किन्नर उन्नर के वीडियो जौन हम सब बनाए भैया, केहू दिल पे मत लिया भैया। किन्नर समाज बहुत अच्छा समाज होत है भैया। ये हम सब किन्नर के बुराई उराई ना किए भैया। एक किन्नर के जौन लोग बुराई करत हैं, उनके लिए सजेशन वीडियो बनाए ही कि किन्नर के सम्मान करें और ऐसन मतलब अफवाह ना उड़ावें कि किन्नर के मतलब बेइज्जती उज्जती मत करत जाए, केहू भी हो जाए भैया। हम सब वीडियो यही के सजेस्ट करे भी वीडियो बनाए रहे। और भैया, हम सब किन्नर के बहुत इज्जत और मान सम्मान देत था। और भाई, वीडियो के जने दिल पे जिन लिहा, जैसन भी लगा हो, लाइक शेयर कमेंट करत जा। और हाँ भैया, और वही हिसाब से फिर वीडियो बने। हाँ भैया, कमेंट करके जरूर बताएं। वीडियो भैया जाके चैनलवा देख ले, देखे बाद शेयर हो कइ है। हाँ, बहुत अच्छा वीडियो हम सब बनाए। मिला जाए किसी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, धन्यवाद। लोगवा का हमरे ओरी करत, बाय बाय।